लिया, अबहिन तक त मोहान रही, राती में लइ जाके पूड़ी तरकारी खवावती रही। अब बोलाइत बाटे भौजी, लेकिन भौजी सुनती नाई है, एक लोटिया पानी नाई दियत है, खाना खवइहैं खाना। ए भौजी, भौजी, लइ अउतिउ, एक कप चहिया लइ अउतिउ भौजी। अइसन लागत है बहिनी कि हम नौकर होई, एनिकै नौकर। मने उमर हमार ढेर बाटा कि एनिकै। एन्हा खुद उठ के लिए के चाही, खाए पिए के चाही, हमहू के लाके दिए के चाही, लेकिन नाही, ये मेहमान बनी ना आई है, मेहमान आई है, मेहमान बनी के परेशान करा खाली खाली। चाह पीहैं चाह। ए हमार भौजी, तोहरे गोड़वा में जाता वाता बान्हा बाटे, हाँ? टुघरे टुघरे ये चलत बाटी जैसे लागत बाटे हाथी। देखा, हाथी वाथी हम्मै कहेउ ना। और हाँ, हमारी अपमान करे का तोहारी हक का बनती है? हुआ के तू? देखती है बहिनी लोग, भैया लोग, मने चाह मांगी, चाहिए संगरी परठवा लई आयनी, एन्हा का चाही? ए भौजी, परेठा लइके आई हो तो एहसान ही नाई किहे कौनो। जब बना रहा खाए खाती तो लइके आई हो हमा खाती। लेकिन तोहार कुछ ज्यादा नहीं होत बाटे, ऐसा हमा हुकुम दियत बाटू, हमार पतोहिया सुनिहैं काव कहिहैं कि बुढ़िया के तनिको इज्जतिये नहीं बाटे बुआ के नजरिया में, तो वनहरो हमरे संगरिया ऐसा सुलगवा करिहैं। देखा नंदव, तनिक भरी ना प्यार से बोलावा, प्यार से, इज्जत से। आ खाना पानी तुहे मांगे के हुआ तो जा खुद लइ लिया, या तो हमरे पतोहियन से मांग लिया, हम तोहार नौकरी नहीं हुई, जाने। हे भौजी, ओही ना रतिया के लइके गई रही मैं भवानी से तू हम गरहा करे, हाँ? रतिया के लइके गई रही तू पूरी तरकारी खवावे, अब यह जुनिया नाई लायक तू हमें दे सकती बाटियो? मने रतिया कौनो मकसद ही रहा तोहारी का भौजी? मकसद? कवनी मकसद? कौनो मकसद वकसद ही नाई रहा। तुहे बहुत ज्यादा ही आवत ही बाटई, हाँ नहीं तो। मने हमारे कान कौन मकसद ही रहा बहिनी लोग, भैया लोग, हैं? तब भौजी, त काहे रतिया के लइके गई रही खाना खवावे? आ यह जुनिया तू चाह नाई लाके दे सकती बाटी। लायन तौ, लेतिउ नाई, लेतिउ नाई, ढपलतिउ, पीतिउ, खातिउ, पेट भरी जाता, ढीड़ा भरी जाए। ले भौजी, अब जब चाहिया पिए की इच्छा हमारी मरी गई, त तू चाह लइके आयु है। ए भौजी, अब चाह पिए के हमारी मन नाई कहत। भौजी, हम जाके तनी भर नमकीन ममकीन ले आवो, खाई ली, अब खाना फिर खाई लिया भाई। ठीक है भौजी। ढेर डिमांडिंग ना बनाओ, जानियो। बड़ी आयु है, कहूँ सुतरी का अप्सरा नाई बनी के आयु है, हूरी का परी नाई हुआ। जवन मिलत बाटा खाई लिया शांति से। नमकीन खइहा बहिनी, हमरे का बम्बई रहत बाटा, बम्बई से भेजत है नमकीन के पैकेट वैकेट। बड़ी आई है, दुकानी पे के खरीद करना खातिर जाके हम नमकीन लइके आई, कुछ नाई लाई बोई जानी। ए हमार भौजी, तू ही तो कहती रही हो कि तू हमसे प्यार करती हो, अम्मा मोहाती भौजी, वही दिन रात तू खाना लइके गई रही हो अम्मा खाती, ए जुन तू नमकीन नाई ला पैबू भौजी, लागत है तोहारी कौनो मकसद ही रहा भौजी। हो ठीक बाटे, रहाई दे, रहाई। मकसदवा रहा होई, अब अपने भैया से हम कही थे, अच्छा खबर होई था खून के आंसू भाई के आगे अपने, अब अपने भैया के गोड़ पकड़ के अच्छा खबर होई, अच्छा खूब। ठीक भाई, रोवा गावा ना, ऐसा जो रोइबू त तोहरे भैया के लागी हुई, हमरे बुढ़वा के लागी, हम तुम्हें सताई था, परेशानी करी थे, अब त हुआ करे तोहरे आगे पीछे नाचत बाटे नचनी हवा, उ त हुआ करे जल्लादवा। हाँ, मेहरारू कही थी ना, या बहिनिया कही थी बाटे, रोवा ना, जाइत बाटे, हम खरीद के 20 रुपए के नमकीन लेके आइत बाटे, फिर ढकुअल ली हो, खाए पी ली हो। जय हो हमार भौजी, तोहारी जय हो। जा हमार भौजी, जा, जा, नहीं के अब नमकीनिया खा के इच्छा मरी जाई। ठीक बाटे भौजी, जाओ, जाओ, ले आवा हम खातिर नमकीनिया। अभागा बहिनी लोग, भैया लोग, मने एन्हे लागत बाटे कि हम बूझी थी ना, या हम परेशानी करती हैं, यानी का इच्छा मरती है, जैसे लागत है पियट से बाटी, पियट से। हाँ। ए बहिनी लोग, भैया लोग, अरे जेकर पेट में लड़िका रहत है, ओकर इच्छा मरत बाटे बारी बारी, कबो ई खाए के मन कहत है, कबो ऊ खाए के मन कहत बाटे, ये ना हो कि इच्छा मरत बाटे बुढ़ापा में, बड़ा इनका इच्छा करत बाटे, पता नहीं ये नइहरे में आई है, गोड़ फैला खाती है, ससुर में पौता रही खाए कि नहीं पावती रही। चलो, अब जवन मांगे है लाके दई दी दादा, नहीं तो बाती के बतंगड़ बनाई डारी बहिनी लोग, भैया लोग। ए भौजी, तनिक जल्दी जाओ हमार भौजी, जल्दी जाओ, नहीं जब हमारी इच्छा मरी जाई, तो अब फिर कहबू, "अरे दादा, हमार नंदिया हमें भगावती है, दौड़ावती है।" हाँ, जाइत बाटा, अब हमरे गोड़े में चक्का वक्का तो लागी नहीं है कि ढूरी जाबे। अरे, चलता ही चलती जाबे। कानी काहे भैया लोग, बहिनी लोग, हम हमरे भौजी के परेशानी करब, बड़ा मजा आवती है। बेचारा का मुखरिया देखा, जैसे लागत है बरुआई दी है रुआए। लिया, आ चुपाई मार के खाई ले, अभी नौटंकी की हम ना, तोहार नौकर नहीं है कि भाग भाग हम जाई, तुहा खातिर मेर मेर सामान लेके आई, जानियो? नंद हो त नंद खतन रहो। अगर हमरे घरे आई के ज्यादा आपन ही आर्डर चलाइबू ना, त फिर भुलाई जाए, भुलाए कि तोहारी जौन भौजैया ही सीधी साधी बाय। हम सीधी साधी हैं नहीं, सबका सीधी बात। आई ही हमरे घरे दुआरे, हम ही को हुकुम दियती हैं, हमरे ही हुकुम चलावती हैं। हाई डिमांड करती हैं त हाउ डिमांड करती हैं। नमकीन लइया हैं त फिर थपने से खाई लियो, नाहीं तो फिर जानी जाओ, जानी छीट दिया यहीं, यक्का दाना खाए के नसीब होई नाहीं। आई का चिरई चिरंगा खाई ली है, लेकिन तुहें हम खाए नाहीं देब अब की नौटंकी की होता। अच्छा हमार भौजी, कैसन नमकीन ले आई हो? हमार खस्ता हवा नमकीनिया खाए के मना कहती रहा। ए भौजी, तू हमार डिमांड पूरा नाई करत हो, जानबूझ के खाली खाली हमें परेशान करती बाटियो। जब नाई तोहे लावे के मना बाटन, त साफे साफ कह दिया, काहे परेशान करत है भौजी? देखा बहिनी, अब परेशानी ना करती तो बड़ा नीक रहती। इतना तो हमें परेशान करती हो दादाई। मने हम तुम्हें काहे परेशानी करी, काहे करी हम परेशानी? ए भौजी, हमें नमकीन नाई खाए के बाटे। हाँ, नहीं तो हमें सेव वाला नाई खाए के रहा, हमें खस्तावा वाला खाए के रहा। चलो ठीक बाटे भौजी, तू नाई चाहती हो हम खाई ना, नाई चाहती हो, हमार पसंदीदा चीज नाई ला सकती बाटी। ठीक है, अब हमार खाए की इच्छा मरी गई नमकीनिया। अरे दादा, ठीक है, ठीक है, रुआ बाबू ना। अब का खाए के मन कहा था बताई दे, हम लई आई बाई। हे भौजी, सुना हन पतोहिया पूड़ी तरकारी बनाई है, जाके पूड़िया तरकारिया ले आवा। चाहिए नहीं पिए, नमकीनिया नहीं खाए नहीं, तब पूड़िया तरकारिया खाई ली, पेटवा में कम से कम गूदा होई जाए। ढेरी ना लाया, चारे पूड़ी लाया। हाँ ठीक ही बात है। अरे हमार दादा, जीव का जंजाल भा बाटी उतो। भतारी काटा नगिनिया, हमरे नसीबिया में ना कुंडली मारी के बैठी बाटी तू। तू भगबू थोड़ी ना, ये हम चाहे बीन बजाई नगिनिया बीन। खाली खाली परेशानी का जड़ हुआ बहिनी, परेशानी का जड़। हाँ, कब चाह पी, त कब नमकीन खाई, त कब पूड़ी तरकारी खाई। ई नंद हुआ नंद हमार की रक्षा छीनी हुआती रही, सुरसा कई नानी हुआती रही। कहत रही कि त हम अपने बेटवा के इशारा पे नाचब, ना अपने पतोह के इशारा पे नाचब, ना मर्दे के। आज हम अपने इशारा पे न अच्छा खूबी नचाई थी बाटे। ए हमार भौजी, आवा, आवा, अब की पुड़िया लइके आवा, अब की फिर कौना ना कौना बहाना बनाई थी। आज हमार जीव कहत बाटे तुहें परेशानी करे का, त तुहें हम छोड़ब नाहीं इतने आसानी से, बगैर परेशानी करे। भौजी हो, कमर टाइट कइ लिहौ, कस लिहौ, कसी। काहे कि हमरे आगे नाहीं चली तोहारी टेम्पू और बस। या, तोहरी खाए के मन ही रहा ना पूड़ी तरकारी, गिनी का, नैया की ज्यादा, नैया की कम, जतना कहे रहियो, वतने पूड़ी लइके आ हैं। यानी चार पूड़ी कहे रहियो, चारा लइके आ हैं। अभी नौटंकी ना बघाड़े ढेरी, आ नाही नखड़ा, चुपचाप खाए लिया। ए भौजी, हम नौटंकी नाई बघारी थी बाटा, जानियो। हमारे भूख लाग रहा, त हम तुमसे मांगे हानी, जब हमार खाए की इच्छा रही, त जाहिर सी बात है, हम खाबा, भूखा थोड़ी ना मरबा। हाँ, त तोहार इच्छा बाटा, तहले चुपाई मारी का खाई लिया। जाए हमार भौजाई, हम त सोचे रहन पनीरे ओनीरे के तरकारी बनी, ई त आलू के बनाए हैं, आलू के निछानी। हमें आलू के तरकारी नाई खाए के बाटे, हाँ नाही तो। जा हमार भौजी, हमारी इच्छा मरी गई, लियो। हाँ, अब हमें तरकारियो और पुड़ियो नाई खाए के बाटे। जाओ, लेके जाओ, रख दियो। भतारी गाड़ा में नहीं ताए, मनिया, तभी नवेश हम तोहरे इशारा पे नाची थे, ऐसा नाची थी जैसा वही तोहरे हाथे का कठपुतली, हैं? कठपुतली हम समझ लिया बाटियो। हम नाई तुहे बोली था, नाई बोली था, तय करी मतलब नाई बाटा कि हमरे सबरी का बांधा टूटी नाई। हमारा एक ठो सबरी का सीमा बाटे, अउ आज तू तोड़ दिहा बाटियो। हाँ, अब तुहे हम छोड़ब नाई, जानियो। अब हम्मे का नाई छोड़बू? ए भौजी, ए भौजी, जे हमार नाई जेरा कहत बाटे खाई का, त जबरदस्ती त तू हमें खवाइबू ना। का भौजी, हम तुसे खाना मांग लिहन त तू हमें मरबू भौजी, मरबू। तू हमें मरबू भौजी, ए भौजी, हमें मरबू। तुसे खाना मांगेन त का हम कौनो गुनाह कई दिहन, पाप कई दिहन हमार भौजी? हे हमार दादा, ई भतारी काटी ऐसे रोई, त हम्मे त ई बिलनी बनाई दी बिलनी, आ जान की बिलनवा ई खुदे हुआ है। अरे त हाँ भतारी काटा, नखड़ा तोहरे करे आवत है ना, त नौटंकी बाज हमहू बाटनी। जानी आज तू नखड़ा बघारत बाटियो, देखित बाटे आखिर केकर ई नौटंकी शीश पे बाटे। हाँ, चला, करा तू नौटंकी करा, देखित बाटे तू हमसे आगे बढ़बू। गंगा राम का बिटिया रूपमती ना, कौनो चीज में केहू से पीछे नाई है। अरे हमार दादा, अरे हमार दादाई, ई नंदिया हमार दुश्मन समझती दादाई, दुश्मन। क्या हमरे लिए इंसाफ करल दादा? ए मुनीराम, ए मुनीराम, ए मटकी ललकी दखिनैया कहाँ बाटे रे? ई जवानी बाटी बघिनिया, ई बघिनिया हमसे लड़ती है, हमसे लड़ती है ई बघिनिया। भौजी, हे भौजी, ई का करती बाटे दादा? का करित बाटा? तुमसे परेशान होई का है, तुमसे परेशान होई का हमार जान दिया का मन कहत बाटइ। अब हम नाई जी सकीत, नाई जी सकीत ए हमार पतोह रानी। पतोह रानी, ऐसा ही तो बढ़िया नी बाटइ ताली पोखरा, लइके चला झम्म से फेंक दे हम वही मा। सोखा मोख खतम होइ जाए। बुढ़ऊ के लिए दुश्मन हन, पतोहियन के लिए दुश्मन हन, बिटियवन के लिए हन, आई जवानी नंदिया आई ही। यह कुलिन के नजरिया में हम नीचा देखाया है, कुलिन के नजरिया में दादा। आहा, ऐसन जिंदगी जिए से बढ़िया बाटे, हम मौत का स्वीकार करब। हाँ, हम मौत का स्वीकार करब दादाई। आहा। हे बूढ़ा, बूढ़ा हो, निचवा का करती बाटी? उठा, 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 कपड़ा में हिलावती हल ततई। आई गए बुढ़ऊ टुढ़ऊ, आई गए अपना बहिनिया का पक्ष लिया भाई। ए बुढ़ऊ, तू तो हमसे बोलम ना, तोहरे लिए तो तोहर सगी तोहर बहिनिया ही ना। दहिजरू के पूत, तुहा खट्टी आठ लड़िका हम पैदा किहान। तू हम्मे न जड़ते हो, खाली तोहरे लिए वह तोहर बहिनिया बिलगाती बाटी। अरे हमार दादा। अरे अम्मा, ई का करती बाटू दादा, जमीनिया पर लोटी का? हे अम्मा, भुइयां ना लोटाओ, कपड़ा मैला जाई, बरसत बाटे दई वैसा ही थी, झुरा दुरा की नाई सही से कपड़ा। जानियो? हाँ, उठ जाओ, उठ जाओ, जल्दी से उठ जाओ, ना लोटाओ अम्मा जमीनिया पे। का होई के दादा, बाबूजी कुछ बोल दे हमरे सासू अम्मा का, जौन बतिया उनके दिल पे लग गा, मरुआ में लागी। ए बाबूजी, ऐसा ना बोला कर, अब जानत बाटा, सासू अम्मा बुढ़ाई गई, दिला होई गया है कमजोर, बहुत इमोशनल होई जात होई है। ए सासू अम्मा, का भा बाटा, साफ साफ बताओ, बाबूजी कुछ बोली ना का? आगी लागे दादा, जरे गए जरे। मने हम तो अबही नहीं है, आहन दादा, ई हम का बोलब? ए बूढ़ा टूढ़ा, उठ जा। झूठा मुठा अगर हम फंसाइबू ना, तो जान जाओ, यही हड्डी तोरे हम सार देब, सार पहिना लइका। उठ जाओ जल्दी से, हम नौटंकी ना करा, उठिए। हाँ भौजी, अब तू ज्यादा करती बाटी, हम तो कुछ ज्यादा बोलबो नहीं किहन, तब तू लोटे पोटे लागी दादाई। ऐसन लागत बाटा कि तोहरे देही में हम खंजर गोभे हैं। ए हमार पतोह रानी, आई जवनी बाटी नंदिया हमार हई, बहुत ही हई बदराना। जानती है, पहले चाह मांगिस, चाह लइके आयन, पराठा लइके आयन, फिर नमकीन मांगिस, नमकीन लइके आयन, फिर खाना मांगिस, खाना लइके आयन। कहती हमार कुछ खाए की इच्छा नहीं है, लइ आओ, खाता ही नहीं बाटी। बारी बारी हमें लौटाई दियती है, हमें समझे का ही ददाई। हाँ, हाँ, कवना खाती तू लौटाबो? ए सासू अम्मा, ऐसा ना केहू खाती लोटा पोटाओ ना, चुपाई मार के उठ जाओ, कपड़ा ना मैलावा, अपन उज्जर उज्जर साड़ी पहिनती बाटो, गन्हाई जाई ना तो चिक्कन हुआई नहीं। सही तो कहती बाटी ललकानी, उठ जाओ, उठ जाओ जल्दी से, अतना तो कति आला कहाँ पाई मनई कि आला लगा लगा धोई। इतना सरफ साबुन नाई बाटे कि एक साड़ी में एक साबुन ओरवाई दिया, रगड़ी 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 रगड़ी। भतारी काटौ लगे, बुढ़िया का हलतिया नाई बिलगाती बाटे, तोहरे लोगन के खाली सड़िया बिलगाती है, सबुनिया के फिकरी बाटे। अरे हमार दादाई, हम कहाँ चली जाई दादा? बूढ़ा टूढ़ा बुअत बाटे तोहारी ज्यादा। हाँ, अगर हमार बहिनिया मांगिस कौनो चीजिया ना लाइके दिया होतिउ, कौन जरूरी इतना नौटंकी करिया? ए बुढ़ऊ, बदरनवा से पूछा, पूछा बदरनवा से, रुआई रुआई हमसे चीजिया मंगावती है, इमोशनल बिलिया के मियाली करती है बदरनवा। बुढ़ऊ टुढ़ऊ तोहरे बहिन त हुए तो अपने बहिनी के पक्ष लिया बाऊ, हमारी काहे पक्ष लिया बाऊ दादाई, हमारी काहे लिया बाऊ? अरे त हाँ, जौन इतना पक्ष लिया त अगर सगा भाई बहिन नाई होते ना, त हम बियाह कराई देते दोनों जने का। दोनों जने के ना यक्का मेर सोच बाटे, खाली खाली हमें परेशानी करत है। अब लगावे दे हमरे छोटकुआ के फोन ही लगावे दे। अब बताई थी बाटे तोहरे लगन कई लीला। अपने बेटउआ से हुए हमार बेटउआ हम अकेले समझता है। अब बनवरिया से कह दिया बा, अपने बापे खातिर कौनो सामान ही लाए ना बाजारी से। हाँ, जा, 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 कह दिया गंगाराम का बिटिया, तुम्हें का लागत है हम लूल लंगड़ी है ने? अपाहिज समझ लिया हुआ मैं, अपाहिज, हम ना ला पाइबे अपन सामान। हाँ, हाँ। ए हमार भौजी, बस करो, यही कहती बाटी नहीं, अपने से अपने गुआड़े में कुल्हाड़ी मारे। भौजी, जब तुहे मालूम बाटे हमार भैया हमारी बात सुनत हैं, त लोटे पोटे मिले का वाला बाटे। आ भौजी, उठ जाओ, नहीं ते रगड़ी, रगड़ी, रगड़ी घास चक्का का साड़ी धोवे परी, उ अलग बात ही है।